रहीमा मंदिर बनउबै, तीरथ करै बाहर ना जइबै। रहीमा मंदिर बनउबै, तीरथ करै बाहर ना जइबै। सासू के गौरा, ससुर जी के शंकर, सासू के गौरा, ससुर जी के शंकर। पति के विष्णु बनउबै, तीरथ करै बाहर ना जइबै। घरही मंदिर बनउबै, तीरथ करै बाहर ना जइबै। का बताई बहिनी, आज हमरे गाँव में नेवता बाटे, सोचत हई जल्दी जल्दी सब काम कइ ली और फटाफट संझा ले छुट्टी पाई जाई। अपने बहिनी खूब साजी बाजी के संझा के बफर खाई जाई। का बताई बहिनी, इतनी टहल होइ जात हमरे जीव के ना कि टहलिए ना वाला आवत। सुबेरे 4 बजे क उठी होई, लेकिन संझा होए ना चाहती बाटे बहिन, हमार टहल ना वरान। कहूँ गोबर काढ़े के बा, गोबर बहावे के बा, गोबर पाथे के बा, तब भैंसी के पानी देखावे के बा, चारा खवावे के बा। सबसे बड़ी ड्यूटी तो बहिनी घास लावे वाली बा। जबले हम घास लाउब ना, तबले हमरे घरे एक मुट्ठी हरियरा ना आए सकत। थोड़ा तो हमरे वैसे ना जाती न, कहियो कि जा एक मुट्ठी हरियरा कइ लावे। तो जाती रहिन बहिनी थोर थार खेते बारी घूमे टहरे, वैसे थोर थार हरियरो कइ देत रहिन। लेकिन अब तो बहिनी जब से हमार दोनों देवरनिया आवे लागी ना, तब से बुढ़िया घरा छोड़ के कहूँ जाबे ना करत। ओनही दोनों मिलक थामे बैठी रहत है। ऐसा ना हुआ कि टोला पड़ोस के आए के सिखाई जाए। जबले अकेले रहन बहिनी, तबले बुढ़िया ताका झांकी लगाए रहत रही, केहू से बोले ना देत रही हमका। बहिनी जब खेते बारी बहरियात रहन है, घास पात करे जात रहन, तबे भले केहू से बोल बतलाए ली। एकरे अलावा बहिनी घर मा त केहू से एकदम बोल ना सकत रहन। अब बुढ़िया हमरे घरे केहू का आवे देती रही, दुआरन से बहिनी लौटाए दिए। हमें बतलाइन के छुट्टी रहत रही बहिनी, हड़फड़ हड़फड़ घर के टहल करी, मांजी धोई, बनाई खवाई, आ तब के झटपट खेते भागी। फिर हड़फड़ हड़फड़ बहिनी हरियरा करी, घास छोली, बरसीन काटी, चरी काटी, तब के फिर हड़फड़ हड़फड़ घरे भागी। और घरे आई तो फिर वह चूल्हा चौका। का हमें मौका रहत रहा बहिनी केहू से बोले बतलाई का। अब बा, अब तो बहिनी घर के वनहन कई लियत हिन, हमें बहरवा बहरवा करे के रहत है। तबो बहिनी बुढ़िया सीआईडी लगाए रहत है। हाँ, ये समय हुआ केहू से बतलाती हुए मटकी। हाँ, केतना रखावे बहिनी, हम मतलब भर का बतियाई ली थी। ए, नहीं तो। अब ना बतला बतला, अब जात हई हम, काहे से बहिनी जाई घास काटी, भैंसी के चारा खवाई, पानी पियाई, तब वही लागे जाई नेवता खाए। का बताई बहिनी, खेते से आयन दौरी दौरी हड़फड़ हड़फड़, कहन चली तैयार वैयार होइके जाई, नेवता खाए आई। तब हुआँ देखत है बहिनी, अबहीं कौनो प्रोग्रामे ना चालू बा, ढक्कनवै ना खुला बा। यही नेवता के चक्कर में बहिनी आज दिन भर हम खाना ना खाएन कि खूब संझा खूब दबाई के खाबे। तवन बहिनी अबहीं ढक्कनवै ना खुला बा, सुनत है 9 बजे खुले, अबहीं 5 बजत ही बा बहिनी। का बताई बहिनी, भूख के मारा हमरे पेटे में चूहा कूदत बा। का कही बहिनी, हमरे रहाई से नाई ना भूख के मारा। चलत हई कि तो एक दाई खाई लेबे यहीं घरे, ओकरे बाद फिर जाब नेवता वौता खाए। हाँ, नहीं तो। छोटकी, ए छोटकी। का बा जिज्जी? छोटकी, खाना वाना बा कि नाय? कि चुकी गवा कुल? बाय तो जिज्जी खानवा, तू खाबे ना किहू एक्कौ दाई, तोहार हिस्सा बचा त बाय। अरे छोटकी, का बताई, वही नेवता के चक्कर में आज हम खाए ना एक्कौ दाई, और यह जुनियल हमरे बड़ी जोर भूख ही लाग गई बाटे। राती परस के ले अउती एक थरिया, खाई लीत एक दाई, तब फिर वही लागे बाद में बफर वफर खाबे। खानवा तो धरे बा जिज्जी, बैठा तू, हम ले आवत है, खाई लिया। वही बफर वफर बहुत देर में चालू हुए जिज्जी, एक दाई खाई लिया, तब फिर वही लागे चालू नेवता खाए। हाँ, हाँ, वही तो कहत है, जा परस ला हाली से खाई ली। अब बताई बहिनी, भूख के मारा रहाई से नाई रही, हमरे चक्कर आवत रहा, वही मारा घसियो नाई काटेन। नी कहाँ गए मझिली? जात कोयरवा काट लिया तब छुट्टी पाई जाइत। मझिली, ए मझिली। का बा जिज्जी? मझिला, वही कलुआ के बलाई लिया तू, अब जा तू कोयरवा लगाई दिया तू, कलुआ काट दिया तै। हमरे बड़ी जोर भूख लाग बा बहिनी, तिनची खाई ली दुई कवन। अरे जिज्जी, आज त नेवता बाटे, कहत रहू बफर खाए जाबे, त का घरा खाबू, का बफरवा में खाबू? अरे चुप रहा तू बहिनी, वही नेवता के चक्कर में आज हम भूखन मरी गए। अब बफर वफर जब खाब तब खाब, अब पहले खाई ली एक थरिया घरे, हमरे भूख लागी बे। अच्छा ठीक बा जिज्जी, फिर खाई लिया, हम जात है काट लिया कोयरवा। हाँ, जा, जा, जा काट लिया, छोड़ दियो भैंसिया खाए, पनियो देखाई दिहो। भैंसिया वही वसराम धरे है, पनिया देखाई दियो। ऐसे ही घाम में रहत भैंसिया ना पियासी रहत है। ठीक बा जिज्जी, देखाई दियो। देख तो बा बहिनी, हमार दोनों देवरनिया ना बहुत आज्ञाकारी हैं, एकदम जान लिया, कुछ कह दी थी तुरंते मान जाथिन। दूसरे के घर के देवरान जेठानी है बहिनी, पटरीन नाय खाते। लेकिन बहिनी, हमरे घर मा ई सब नियम नाय ना, जवन हम कह दी थी ना, हमार दोनों देवरान मान जाथिन। हमहू है बहिनी, इनके सबका आशा नाय लखित। हाँ, हम बहिरे क सारी टहल कइ ली थी, अपन घर मा ये सब जनी करें, हम बहिरे एक्को काम इनके सबका नाय करे दी। ए छोटकी, केतनी देर लगावत है खनवा परसै मा? लइके अउतू बहिनी, भूख लाग बा हियाँ, भूख के मारे हमार जीव जात बा, आ तू परसई खनवे ना लइके आवती है परस के। बस, बस जीजी, आइ गएन। ए जीजी, भात त चुकि गवा रहा, इहे सब्जी रोटी बा, खाइ लिया। ए बहिनी, लावा, जवन कुछ होए दिया हम खाई, हमार भूख के मारा जीव परान कुल निकरा जात बा। लिया खा जीजी, हम जाई पनिया ले आई। जा लइके आ बहिनी जल्दी पनिया, नाहीं हमरे अटकत है बहुत खनवा। कई मोटकी के देखा, संझैया खाए बैठी बा एक थरिया लइके। देखत हउ बहिनी कैसे खाती हैं मोटका, जैसे जिंदगी में इनका दाना ही ना नसीब भवा बाय। एतना तेज तो बहिनी भैंसियो ना खात, जेतना तेज मोटकी खाती बाय। बड़ी तेज सब्जी बनाई देहे बा दखिनाही। अरे मोटकी, दिन भर त थरिया लइके बैठी रहत ही, 24 घंटा खातिन रहत ही। बूढ़ा आइ गई का बहिनी? ओ मोटका, केतना खात हू? हाँ, तोहर छीना नाय भरतै? है बहिनी, सबेरे से एक्को दाईं खाए नाय है, दिन भरे में इहे एक दाईं थरिया लइके बैठी है, तने बूढ़ा कहत इहे दिन भर खातिन रहत ही। हे मोटकौ, खाली खाइन का ख्याल रहत है कि टहलियो का ध्यान रहत है तुहका? अरे अम्मा, कुल टहलिया कइके त आवत है, अब कवन टहली करे के बाय? गोबर पाथ्यो, चरी काट के लायो, फिर गयो बरसीन काट के लइके आयो। दखिनाही से कहे है, उ गए बाटे चारा काटे, अबे काट के भैंसिया के दइ दे खाए, पानी देखाई दे। एक मुट्ठी घास छोल लावत हू, जैसे लागत पहाड़ तूर के आवती है। खाली बनाई लिया यही घर मा सब जनी खाई लिया, एकरे अलावा और कौनो टहल देखात है कि नाय? अब बताई बहिनी, देवरान त एकदम बहुत बढ़िया पाए गए है, बहिन फेल ही है, लेकिन सास हमार यस मिली बाटे कि एकदम कंकालिन फेल है। चाहे जतनी टहल करी बहिनी, इनका नाय देखाई पड़तै। और जैसे खाए बैठी थी, तैसे बुढ़िया आए के फाटी पड़त है। आराम करे, ये हमका खात देख लिए, इनके छाती पर सांप लोटइ लागत है। हम चाहे केतना कोई डराई बहिनी, चाहे जियरा निकर जाए हमार टहल करत करत, तबो बूढ़ा न कहिहैं टहल करे है। और जहाँ खाए बैठ जाबे, तहाँ इनका बस तुरंते देखाई पड़ जाए, तब इनके मोतियाबिंद हटि जात है, नहीं इनके दिनौधी पकड़ लेहे रहत है बहिनी, इनका देखात ना है हमार टहल। कवन टहल पछरी बा बूढ़ा? सब टहलिया कइके आइ गएन, तब तो हमरे जीव का लागी है। हाँ मोटका, दिनौधी हमरे पकड़े बा कि तोहरे पकड़े बा? ओतना भूसा दाई के धरा बाटे, वका कहिया ढोबू? फेस कहत है भूसा ढोई के ला घर मा धइ लिया जा। आंधी आवत बा, रोज पानी बरसत बा, वहीं छिछियात बा, कुकुर बिलार जाए के हगाता है वहीं मा। तोहरे सब जनी घर के टहली छुट्टी मिले तबे न जाबू भूसा ढोवे। दुनो जनी घर मा घुसरी रहे, चूल्हा चौका में भिरान रहे, बनावे खावे में परेशान रहे, और तू वह दुई मुट्ठी घास लाए के जग जीत लिया था। दिन भर करती रही थी बूढ़ा, तब्बा तोहार आँख फूटी रहा था हमका देख के। नहीं केतनी टहल के डराई, कि तब हरियरवे लइके आउब, कि तब भूसवे ढोउब। आ जा तू हरियरा लावे के मोटका, बरसीन बा और चरी बा, उहे काट के ले आवा करा, और जाके भूसा ढोवा। अब यही जुनिया फलानी भूसा फूसा ढोवे ना जइहैं बूढ़ा, एका जान लिहू। आधी रतिया का जनी के भूसा ढोवे जाए। भाई 5 बजत बा मोटका, तुहे आधी राती होई गए। अबे ढोवे चाहबू ना तो तीनों जनी जाबू, तो कुछ ना तो आधा भूसा ढोई लेबू। आज फलानी भूसा ढोवे ना जइहैं बूढ़ा, एका जान लिहू। काहे ना जाबू मोटका, खाली थरिया थरिया खाइन जाना थी। जा भूसा ढोए के लइके आवा। कहत है बूढ़ा, आज बफर के नेवता बा, अब आज हम जाब ना भूसा ढोवे, जाए बा नेवता खाए हमका, जानियो। आही रे मोरी मैया रे मोरे बप्पा, एक थरिया लइके बैठी बा मोटकी, ऊपर से कहत बिया बफर खाए जाब। का जानी केतना एकरे अमात है, केतना ई खात है। संझैया खाए बैठी है मोटका, वही तोहार छीना नाई भरा बाटे, बफरौ खाए जाबू। यही नजर लगावत यहाँ बुढ़ंचा हमरे ऊपर, तोहरिन जाती हमार 5 किलो वजन घटी गवा यही महीना में। उतने हम खाई थी, और उतने तू बोल बोल निखार लिया थी। यही मारा जल्दी से तोहरे सामने खाए नाई बैठी थी, लेकिन का जानी कवन तोहर आंगछ बा ना, जैसे हम खाए बैठी थी, तैसे आए के टपक परा थू का जानी कहाँ से। हाँ, मौहा होई गई मोटका, टपक परी थी आए के तोहरे ऊपर। बफर फफर नाई खाए जाए बा, चुप्पे में खाना खाए के और बोरिया पल्ली उठावा और जाए भूसा ढोवा तीनों जनी। की ए छटकी, यह घुसरी रहत यही घर में का जानी का करती रहत है। इने भाई वह चार ठो बर्तन मांजे में, खाना बनावे में एकदम तबाह होई गए हैं इनके सब जनी। करती है कि नाई नहीं करती है कि हम ही नहीं आई? का बा अम्मा, हमका बलाई हू का? नाही, गौवा वाले के बलावत है। फतार काट। हाय अम्मा, का कहत है? का बनाए बा तोहरी ताई? हाँ अम्मा, हमरे सबका नेवता बाटे, बफरे खाए जाब हमरे सब। तोहरिन ताई बनावे के बा, त बताई दे, हम केरे बने के धई दी। उर्दे खिचड़ी बनाई दी कि चोखा और रोटी बनाई दी? हाँ, हाँ, अपना सब जनी जा, पूड़ी, कचौड़ी, रायता, पनीर, रसगुल्ला, कुल काटा, हमरी ताई खिचड़ी बनउबू। तब अम्मा सब्जी पूड़ी बनाई दी का? हाँ, सब्जी पूड़ी बनाई दिया, खाइ ली सब्जी पूड़ी, बन जाए गैस और रतिया भर में चली जाई। तोनन तो चाहता है कि बुढ़िया कैसो कैसो चली जाए। यह बहिनी बूढ़ा क बात कही, राम धे कहत हई, यस बूढ़ी तो होबे न करिहै केहू के। पूरी दुनिया में हेरबू तबो न मिलिहै बहिनी दिया बाती लइके। तब अम्मा, तू ही बताई दिया का बनाई तोहरी ताई? ए बूढ़ा, सोझे काहे ना कहि देतिउ कि हमरे सब जाबे खाए तो परसाई लाउब तोहरी ताई। बढ़िया तुहू पनीर वनीर खाइ लिहू, सूखी सब्जी रहे, पनीर रहे, तंदूरी रोटी रहे, भात रहे। भात कहाँ, पुलाव बनत है आजकल। पुलाव रहे, रसगुल्ला रहे, रायता रहे, अरहरी के दाल रहे, ले आओ चबकोर के खाइ लिहू। हाँ, हम तोहरी खान भैंस होइ गई मोटका, सानी लगउबे। मोटकी, वही मसारा में पल्ली धरे है, जाके पल्ली लइके आओ। और तीनों जनी जाके पहिले भूसा ढोवा, तब वही लागे अब हम बताउब काव बनावे के बा, काव नाहीं हमरी ताई। और भूसा सब उड़ जात बा, इतना नुकसान हुअत बा कि हमार जीव निकर जात बा। तोरे सबका कुछ परी परवाह बा? साथ हमार लाग बा, नुकसान तो हमार हुअत बा, तोरे सबकी कौन फिकिर बा? खड़ी होई के हमार मुँहा ना ताका, जा पल्ली लइके आओ। ठीक बा अम्मा, जात है। पानी परे जाए बहिनी, यस सास सात दुश्मनों का न मिले, है नहीं तो। हरदम इनके नकुने पे रिसी रहत है। जब्बे होए तब्बे झौ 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 किहे रहिहैं। शांति से तो बहिनी एक्को दिन रहबे नाय करती। खाए भई मोटकऊ कि नाय अबहीं? भरा तोहर कूड़ा कि अबहीं और खाबू? बना लिया बूढ़ा, हमें खात देखत यह ना तोहर करेज फाटत बा। लिया लइ जा, तू ही खाई लिया, ना खाबे अब हम। मझिली, ए मझिली। का बा जीजी? पानी देखावत रहन भैंसिया का। पानी वानी रहे दे देखावे का। चल भूसा ढुआवे। भूसा ढुआवे? यही जुनिया जीजी? हाँ बहिनी, चला ढुआई लाई, नाहीं बूढ़ा उड़ासी जइहैं रतिये भर में भूसा न ढोबू तो। हाँ जीजी, भिनौखा एक मारा नहाए धोए लिहे रहन कि संझा झंझट ना रहे नहाए धोए का, बढ़िया जल्दी तैयार होइके चला जाए बफर खाए। अब भूसा ढोवे जाबू, तब कब नहाबू, कब तैयार होबू, तब तक तो कुल खतम होइ जाए बफरवा माँ के। जतना कहत हई वतना सुन, फिर अब्बे बताई का करे के बा। कि पल्लिया लइके जल्दी आओ, हमरे सब चलत हई भूसा लगा। बड़ी जल्दी मोटकी मानी गए। चला, बढ़िया बा गई मोटका ढोवे। अब्बे चार बात सुनाई न होई, तही घरे में बैठी रहती तीनों मिला। देखा छोटका मझिला, बुढ़िया कहे में चला जाए ना, तो ई बुढ़िया टहल कराए कराए मारी डाए। बतावा, संझा भई बाटे, अब सब मेहरारू तैयार होती हैं बफर खाए जाए ताई, अब बूढ़ा अपने सबका पठाई दीन भूसा ढोवे का। ए जीजी, जबले भूसा ढोवा जाए, तबले तो हुआँ पूड़ी उड़ी सब खतम होइ जाए। पूड़ी की जान बची रहा ललका जीजी, रसगुल्लवा तो एक्कौ न मिले, उहे चासनी भले पिए के मिल जाए। ए दखिनाही, 10 रोज के पहिले जवन बफरवा परा रहा गउँवा मा, सुखे के बहिन के बरतिया जब आई रही। हाँ जीजी, हुआँ सब बफर खात रहे, बूढ़ा अपने सबसे गोहूँ कटावती रही। तो कहा बहिनी, जबरदस्ती अपने सब कौनो खान भाग आयन है लुकाई के, चली गयन तो उहे सब्जी के जूस वूस मिल गया रहा, उहौ न मिलते। सही कहती है जीजी, उहे जूस मिल गया रहा खाए का, और पनीर एक्को भेटानी नाई रही, न एक्को पनीर मिली रही जीजी, और रसगुल्ला के तो दर्शन ही नाई मिला रहा कि बना रहा कि नाई बना रहा। ते आजा होए जीजी, यहीं अपने सब भूसे ढोवत रह जाब, और वही सब स्वाहा होइ जाए, पूड़ी कचौड़ी सब एकदम चट, सफा चट। आओ कही बहिनी, ई बुढ़िया जब तक रहे, तब तक अपने सबका सुख से नेवता खाए के रोजी ना होए। हम कहे जीजी, तुहे कवन जरूरत रही ही भूसवा ढोए आवे का? जौन कहू, चला मझिला ढोए लावा जाए, चला छोटका ढोए लावा जाए। का जीजी चुपाई मार के घर में हारी जाए के रहा, दरवाजा बंद कैली, तब बूढ़ा खुदे थोड़ी देर पुर्र पुर्र करती, तब के चली जाती। है नहीं तब मेरे आए के ढोवा जात भूसा फूसा। बतावा, इतना मनई सब, अबे बरतिया आए जीजी। हाँ जीजी, सुनत हई बड़ी बम्पर बराती आवत बाटे। अब वहीं जहाँ खाना वाला सिस्टम बा ना, बफरा वाला, वहीं स्टेजवा लाग बाटे। अब बताई बहिनी, हमहू तिहे सोचे रहन, चला जाए वैसे बफर खावा जाए, वैसे बढ़िया जयमाल देखा जाए। ई बुढ़िया ना मारी सब पलनवा चौपट कई दीस, सब एकदम सपनवा भंग कई दीस अपने सबका। बतावा, सब मेहरारू बढ़िया सज बज के जइहें, बफर खइहें, बरात देखिहें, ये बुढ़ंचा हमरे सबसे भूसा ढोआवती हैं। तो कहत है जीजी, का आज ना भूसवा ढोवतीन तो भूसवा ना ढोए जाते बूढ़ा के? रतिये भर में ना उड़ जाए कुल भूसवा, जौन कहती हैं आंधी आवत बा, पानी आवत बा। आंधी ना, तू तो कहबू तूफान आवत बा, तिनची तिनची बयार बहि जात है तो बूढ़ा एकदम हिले लागत हिन, है नहीं तो। अरे तोहरे दोनों जनी चिंता जिन करा, हम बूढ़ा से ज्यादा चालाकी है। हाँ, बूढ़ा का जानत हिन, इवें कहि दइहें और हम चलबे भूसा ढोए लागब। तब जिज्जी तुहिन तो आए है पल्ली वल्ली लइके, कहत हो चला भूसा ढोए लिया जाए। बहिनी, अगर बुढ़िया के समनवा ना कहित ना और ना पल्लिया लइके आइत, तो बुढ़िया नरक कइ दियत अपने तीनों जनी के जियरा का। यही के मारे तोहरे सबसे कहन चल भूसवा ढोए लिया जाए। अब जीजी पल्लिया लइके आए हो तो भूसवा ना ढोआ जाए? तुम पगल है का? भूसा ना फूसा ढोउब। मारा हम तो तैयार वैयार होइके आए है। पल्ली वल्ली यहीं धई दिया जाए और एक एक पल्ली में भूसा भर लिया जाए, ओकरे बाद चला जाए बफर खाए। का कहत है जीजी, अबे भूसवा ना लइके जावा जाए घरा, तब बूढ़ा बोलिहैं ना। देखिहैं तो देखिहैं, बूढ़ा देख के का करिहैं, जब अपने सब रहबे ना करब तो केका बोलिहैं? सही कहियो जीजी, अइहैं देख के चली जइहैं, फिर अपने सब आवा जाए तो एक एक पल्ली भूसा उठा लिया जाए, लइके चला जावा जाए घरे। हाँ हाँ, चला जीजी, भूसवा भर भर धई दिया जाए पल्लिया में, और जब लौटे लागा जाए बफरवा खाए के ना, तब वही लागे उठाए के लइके चला जाए। मतलब भैया बफर खाब, बफर खाए के बारात देखब, डीजे पर नाचब, डांस करब, तब वही लागे आउब। अरे बड़की जीजी, पता लागे बूढ़ा डीजे लगा न पहुँची जाए, नाहीं तोहे खूब नीक के नचाई देइहैं। अरे उ बुढ़िया केहू दुआरे वैसे नाहीं जाते, का जाए डीजे के लगे। सही बात कहत है जीजी, गाँव भर में केहू पटरी नाहीं खात बूढ़ा के, का जइहैं। अच्छा सुना, बतकही ना करा खड़ी होइके सब जनी, चला हाली हाली भूसा भरा पल्ली में और भर के धई दिया जाए। चला वही सरकारी नलका प हाथ मुँह धोई लिया जाए और चला जाए बारात देखे। ससुइया मोरी चंचल चमचा से मारे, ससुइया मोरी चंचल चमचा से मारे, चमचा कई मारी ससुर लगे गईनी, चमचा के मारी ससुर लगे गईनी, ससुर हर जोतना पैना से मारे, ससुर हर जोतना पैना से मारे, ससुइया मोरी चंचल चमचा से मारे। ए बड़की जीजी, हमार भरि गा, भरि गा बोरवा, हमारा भरि गा जीजी, भरि गा तोहरे सबके, लिया हमारा भरि गावा। का करा जाए जीजी? का करे बा? ऐसे रहै दिया बोरा पोरा, यहीं परा रहै। आ चला अपने सब बफर खाए। चला बफर खाए खाए आवा जाए, फिर बारात देखा जाए, जयमाल देखा जाए, तब वही लागे आवा जाए, भूसा उसा लइके चला जाए। रतिया मा जीजी? अरे त का भा बहिनी, भूसावा लइ चला जाए त बुढ़िया ना बोले। ना बुढ़िया अपने सबका जौन खाए रहा जाए बफर में रसगुल्ला पकौड़ी ना, कुल निकाल ले। सही कहा जीजी। धरा, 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 छोड़ा भूसा फूसा, चला भरस। चलो जीजी, चलो बफर खाने। बफर खाने जाएंगे, खूब मौज उड़ाएंगे। बफर खाने जाएंगे, खूब मौज उड़ाएंगे। रसगुल्ला कचौड़ी खाएंगे, खूब मौज उड़ाएंगे। पूड़ी कचौड़ी खाएंगे, खूब मौज उड़ाएंगे। न्योता खाने जाएंगे, खूब मौज उड़ाएंगे। न्योता खाने जाएंगे, खूब मौज उड़ाएंगे। अरे मोरी माई हो, अरे ललकी दखिनाही, हम तो एतनी पूड़ी खाई ले है, एतना रायता पी ले है कि पेटवा एकदम डमाडम होई गा बा। अरे जीजी, सबसे ज्यादा हम तो रसगुल्लावा खाए है। ए बड़की जीजी, पनीरिया केतनी सुंदर बनी रही। राम दे, इहे मन कहत रहा कि और खाई ली। चली लौट चली का रे ललकी, चल खाए आओ एकदम और। अब भक्तू बड़की जीजी, अबहीं खाए खाए आवत यहाँ, अब्बे जे देखे काव कहे, काव कहे, कह दिया अब आही अब के अपने बूढ़ा ताई लिए। अरे रहा दिया जीजी, अपने गउँवा के मनई सब वही है, कहिहैं अबहीं इनके सब जनी खाइन, और तब के फिरी आए हैं खाए। तो का भवा, मनसेधुआ तो दुई दाईं तीन दाईं खात है घूम घूम। अरे जीजी रहा दिया, अब जौन खाए ही तौन खाए है, चला अब बिहान परसों फिर नेवता परे तब खावा जाए। अरे बहिनी, अबहीं रात ना बीत गए बा, चला खाए आवा मन कहा है। हे बड़की जीजी, चला बरतिया देख आवा जाए पहिले दुआरवा चरवा, तब वही लागे आए के फिर खाए लिया जाए एक दाईं, तब चला जाए घरे। हाँ दखिनाही, मस्त आइडिया बताए। चला चला, वह देखा डीजे बाजे लाग, हमरी जान दुआरे चार हुए जात बा। अरे जीजी, जवन गाना बाजत बा। घराती दूर रहे डीजे से, खाली बराती नचिहैं। अब बरती हो चाहे केतना मिनहा करिहैं बहिनी, बिना नाचे हम मानब ना। हाँ, अब हे हटा, हमरे नचास लागबे, हम नाचब। बराती दूर रहे डीजे से, खाली घराती नचिहैं। बराती दूर रहे डीजे से, मोटका जिज्जी नचिहैं। बराती दूर रहे डीजे से, मोटका जिज्जी नचिहैं। अरे बहिनी दखिनाही, कौनो दूसर गौनई गौती, तिनची करिहैया लचके हमार। जिज्जी तोहर कमर लपकौआ, जिज्जी तोहर कमर लपकौआ, जिज्जी तोहर कमर लपकौआ, जिज्जी तोहर कमर लपकौआ। अरे एकरे अगवा कुछ गौबू कि खाली है एतना कहबू? और यादे नाहीं ना जिज्जी अगवा। अरे चला हुआँ डीजवा के लगा नाचा, एका कुल यही नाची लियाबू जिज्जी। जिज्जी हाली हाली चला, चला डीजवा के लगा वही नाचियो। राम जी जतने डीजवा बाजत बा ना, ओतने हमार मना डोलत बाय। मन डोले मोरा तन डोले, मोरे दिल का गया करार रे, अब कौन बजावई डीजे। तन डोले मोरा मन डोले, मोरे कौन बजावै डीजे। चला बहिनी चला, बढ़िया मस्त बारात आए बा, गमकत बा डीजे, चला खूब नाचा जाए। 5 बजे के निकरी हुए हमार तीनों पतोहिया, पल्ली लइले बहिरियानिन भूसा ढोवे। और रात के 8-9 बजे वाली बा, अबहीं अनहन लौटबै नाय किहिन, एक्को पल्ली भूसा नाय घरे ले लइके गइन। आखिर कहाँ चली गई हमार तीनों पतोहिया? कौनो किडनैप उडनैप तो नाय कइ लिहिस बहिनी? जरा जाए, नहके हम भूसवे ढोवे के पठाएन इन्हन का, भिनौखवे ढोए होतिन तब्बो। कहूँ देखातिउ नाय हई। जाई भूसवा के लगा देखी, सोए वोए त नाय गई नहीं भूसवा में तीनों मिली। हाँ बताई बहिनी, वस त हम अपने पतोहियन का हरदम बोलती रही थी, गरियावती रही थी, हरदम डांटती रही थी। लेकिन बहिनी, अब्बे आधा घंटा वन्हन का नाय देखी थी ना, त हमार जियरा जैसे निकरै लागत है। हमरे बड़ी चिंता होइ जात है बहिनी। का करी बहिनी, सास होई त तिनची टाइट रहे के परत है। और हमरा नाय मना कहत कि अपने पतोहियन का हम डांटी। जबले डांटी त नाय बहिनी, तबले एन्हन तेरस से कौनो टहलियो नाय करतिन। वही के मारा हइहाएन रही थी, तौने हाली हाली कुल टहलिया कइ लिए, एन्हने का आराम होइ जाए। अब बताई बहिनी, जीव हमार लागत नाय ना, जाई देखी कहाँ हई तीनों मिला। भूसवा में त नाय सोई गई। अरे मोरी माई रे, तीनों पल्लियन भूसवा भर के धरा बा यही, आ हमार तीनों पतोहिया कहाँ चली गई? यही में घुसर घुसर सोए त नाय गई, कहूँ देखाती नाय है, आखिर कहाँ चली गई तीन? हे भगवान, कहाँ चली गई हमार तीनों पतोहिया? का बताई बहिनी, अब तो हमरे बड़ी चिंता होती बा, आखिर कौनो किडनैप त नाय कैली हमरे तीनों पतोहियन का? बतावा बहिनी, अगर हमार पतोह न मिलिहैं तीनों, तो हम अपने तीनों बेटवन के कवन जवाब दियब? अरे, कहाँ डीजे बाजत बा? अरे हाँ, आज हमरे गाँव में तो बारात आवइया रही, गंगाराम के बिटिया के बियाह बा। अरे बहिनी, हमार तीनों नानी वही बरतिया में तो नाय चली गई? हमका लागत बा बहिनी, ई मोटकी कुलिका लइके बरातिन देखे गई बा। काहे से संझवा के एनहन कहत रहिन बफर खाए जाए के बा। हाँ, पक्का एनहन बफर खाए गए हैं और बारात देखे गए हैं। बतावा तो बहिनी, इनके तीनों जनी कहन चला भूसा ढोई लावा, तो ये तीनों जनी बारात देखतिया हैं। तब तो कही, कहियो कहूँ जाती नाय रही ना, आज ये तीनों कहाँ चली? घबरा जिन नानी, जब भूसवा भर के धरे हऊ, तो अउबू जरूर हियाँ ले तीनों जनी। चला था यहीं बैठी रहा। आवा यार तीनों जनी, आज दिन के तीनों जनी हम बारात देखाई थी, आज डीजे डांस कराई थी खूब नीक। आइ जाए बस तीनों जनी, आज धई के ले मुंगरे, ले मुंगरे, आज पिछिया काट दियब तीनों जनी। हे ललकी दखिनही, डीजवा तो सुनातै नाय नहिया ले। गौती नाय, तोन्हन गावा हम नाची। हे जिज्जी जुल्फी कटाइला, फिर ना अइहै जवानी। हे जिज्जी जुल्फी कटाइला, फिर ना अइहै जवानी। हे जिज्जी कमर हिलाइला, फिर ना अइहै जवानी। हे जिज्जी कमर हिलाइला, फिर ना अइहै जवानी। हाँ, हमार शंका सही निकरी। एनहन बफर खाए खाए आवती हैं आ डीजे पर नाची नाची आवती हैं। एतनी देर से एनहन बरातिन देखे गए रहिन, तब्बे त हम कही कहाँ उजहि गए। अरे हे जिज्जी ठुमका लगाइला, फिर ना